अब मोखा तो यह नहीं समझे आवत, दिन भर तोपत ही क्रीम और स्नो पाउडर, मुँह उइसे का उइसे है। आस कटे, तू काहे नहीं लगा लेते हैं? तू गोरा जा, तो बियाह हुई जाए। का हुई, महीना भर के लिस्ट बना लेई, काहे तो सब सामान खतम हुई गा है, इरीम क्रीम, शैम्पू वैम्पू सबे खतम हुई गा है। एक क्लिनिक प्लस शैम्पू, नहीं एक न मंगाइहो, दुई मंगा लेव। मइके जइहो तो भौजी का दई देहो, ओहू के लगे नहीं रहता है, जइहो तो कही कि अल्ला बिट्टी न लाई कुछ। भाई रहत नहीं, परदेसे रहत है, तो दुई दुई ठई सब कुछ मंगा लेव। जइहो तो लेते जइहो। दुई क्लिनिक प्लस के डिब्बा बड़े वाले, दुई फेयर लवली क्रीम, दुई ठई स्नो। ये कौन लिखा पढ़ी आए चलत ही सुबेरे ते? उइसे कौनो चीज का अगर हिसाब लगावे का है तो कही मैं पढ़ी लिखी नहीं हूँ, लेकिन अपने मतलब के ब्यारा पूरा पेन कलम चलत है, फिर कहूँ हिसाब में गलती न हुई। अरे यार रुका हो, भुलवा दीन हो, का बताऊं, तुम्हरे अउते मोर बुद्धि खराब हुई जाती। कुछ जरूरी चीज ध्यान में आई रहे, अउर ले भुला गई। कौन जरूरी चीज आए चलत ही? काहे, क्या हिसाब लगा रही है? अरे सामान जौन मंगवावे का है वही के आए लिस्ट बनावत ही। जब देखे सामाने मंगवावा करत ही। दिमाग न खराब करा मोर, सामाने मंगवावा करत ही। कबे मंगवावा हूँ मैं? महीना भर हुई गे। तुम का चाहत ही महीना भर में न खतम होए? दादा, कंजूस मनई। तुमका मंगावे का है? बता द्या तो वहाँ लिख देऊँ। अरे नहीं, मोखा ना चाही, तोहरे पूर हुई जाए बहुत है। मैं कहाँ लगाए पइहूँ स्नो पाउडर? अब मोखा तो यह नहीं समझे आवत, दिन भर तोपत ही क्रीम और स्नो पाउडर, मुँह उइसे का उइसे है, बेकार में पैसा बहावत ही। हाँ तो क्रीम आए, प्लास्टिक सर्जरी ना होए कि मुँह बदल जाई। मुँह उइसे का उइसे धरा है, अब जैसे तैसे रही ना। तुम तो चाहते हुइया कि मैं छोड़ देऊँ क्रीम व्रीम लगावब, काहे तो जौन ही चीज का हुई कहिया या छोड़ दे, वा छोड़। पाउडर। अब मोखा तो यह नहीं समझे आवत, दिन भर तोपत ही क्रीम और स्नो पाउडर, मुँह उइसे का उइसे है, बेकार में पैसा बहावत ही। हाँ तो क्रीम आए, प्लास्टिक सर्जरी ना होए कि मुँह बदल जाई। मुँह उइसे का उइसे धरा है, अब जैसे तैसे रही ना। तुम तो चाहते हुइया कि मैं छोड़ देऊँ क्रीम व्रीम लगावब, काहे तो जौन ही चीज का हुई कहिया या छोड़ दे, वा छोड़ दे, फालतू पैसा ना बहाव। ना छोड़ू, ना छोड़ू, खूब थोपू। नहीं कहते हो मैं कुछ तोखा छोड़े का। तुमका बतावे खोए अपन सामान तो बतावा, लिख देऊँ, आ नहीं तो भाड़ में जा। देखो तोरी लिस्ट, दुई क्रीम, दुई शैम्पू, ये दुई दुई काहे के मारे? केतना थोपत हिया? बहु न बता, केतना थोपत हिया। दुई ठई आए मंगावत हियो, जइहो मइके तो एक एक भौजी का दई देहो। ओखे लगे बिचारी के रहत नहीं, भैया रहत बाहर को लावे। तो भैया रहत बाहर तो मैं कौनो ठेका लीने हो का ओखेर? अरे ले अइहा तो का हुई जाई? प्रसाद न होए कि फ्री में बटत होए, पैसा लागत है। अरे दादा, या मनई जिंदगी भर पैसा करवावत रहा, ले आयो, इतने में गरीब ना हुई जइहा। नंदोई यही उनके, खिया न जइहा, ले अइहा तो। हन ससुर, तोहरे खर्चा उठाए उठाए तवान हो मैं, दूसर के उठावे का मोरे लगे तान नहीं है। अच्छा छोड़ा, या बतावा, तुमका का चाहिए? अपना बता द्या सामान, तो मैं यही पर्चा में लिख देऊँ, तो सथई वहाँ आ जाई। लिखू, बिजली का बिल। तू जौन नवरात्रि का उपासी रही रहा, ओमा जौन फल लावा रहा, काजू किशमिश छोहारा लावा रहा, ओखे उधारी दे का है, वा लिख। तोरे भाई के बियाहे में जात थी, तो तोखा दुई ठे साड़ी लइके दीन तेऊँ, ओखे उधारी परी ही, वा लिखू। तोरे खातिर कूलर लावा हाँ, ओखे पैसा दे का परे हैं, वा लिखू। साइकिल निकरावा तेऊँ किस्त मा, ओखे किस्त आ रही दे का, वा लिखू। अबे जौन तोर स्नो पाउडर लइके अइहों, यहो उधारे लइके अइहों, यहो लिखू। इतना है मोर सामान, लिखू सब। ऐसा छछुंदराए बतात हैं, बिजली का बिल लिखू, उधारी लिखू। बतावे खोए मोथे कायदे ते बता द्या, ज्यादा मोखा ड्रामा ना दिखावा। तो अउ कुछ ना मंगइहा तुम, इरीम किरीम? मैं ना मंगइहों इरीम किरीम, नहीं है मोरे लगे इतना पैसा। लाही का तेला मिले रहे बहुत है। ठीक है, ना मंगावा, छबोदे फिरा, मोखा का करे का है। लाही का तेल लगावा, चाहे माटी थोपी ले। हाँ, थोपन दे मोखा, बन तू ऐश्वर्या राय। हाँ, बनिहो ना का? कबहूँ ये मनई शुद्ध तरीके ते बात न कीनेस, उल्टे बताई, उल्टे। तुम जाए दरे ते, मोरे लगे दुनिया भर के पहाड़ा न पढ़ा, मोथे नहीं है मतलब, चाहे जौन करा। हाँ, तोथे काहे का मतलब हुई? तोखा बस अपने क्रीम पाउडर और धोती ते मतलब है। का बात है, बड़ी पढ़ाई लिखाई चली रही भौजी के, कहूँ एडमिशन वेडमिशन करा रहे का भाई? आग दही जार, आगी लगावे का। हाँ, जाए का है मोखा स्कूल, एडमिशन करावत हियो। तोखा कौनो दिक्कत है? अरे मोखा का दिक्कत है, कौनो दिक्कत नहीं है। काहे भाई, भौजी का पढ़इया का अब? मोरे पढ़ावे के जरूरत है का? वो पढ़ी पढ़ाई आई रहे अपने घरे ते, दुनिया का पढ़ा दे। ते भौजी पेन कापी काहे ले बैठी? हाँ, तोखा बहुत चुन्ना कटिहैं जब तक जान न लेहे। अन्ने बीच में परेशान रहत है। तुम ऐसी सुना हो। बकुर। अबे बता जा जौन मंगावे क होय। तमाखू, पुड़िया, चूना कुछ मंगावे का है? कुछ नहीं मंगावे का है, सब बंद कर दीन हूँ मैं। ससुन पैसा नहीं जुहाता है तमाखू लावे का। अरे राम, बतावा ससु, इतना बड़ा कष्ट है मोरे भाई का। बियाहे के पहिले केसर राजश्री मस्कत्ता, अवल्या बियाहे के बाद ससु तमाखू चूना खाए लाग, अवल्या अब वह बंद कइ दीन है। अरे भगवान, इतना कष्ट, दुश्मनों का न दे या मेर कष्ट। नास कटे, तू अपन मुंह बंद कइ ले। राजश्री केसर, कोनो नीक आय खाब? राजश्री केसर तमाखू, भले बंद कइ दीन है, अमृत थोड़ी आय। लीवर किडनी सब खराब हुई जाती हैं ओसे। नीक चीज खावा चाही, बढ़िया फलहारी ले आवे, बढ़िया काजू किशमिश ले आवे, खूब खाए बढ़िया। अरे काजू किशमिश तोथे बचे पावे, ससुर तोही का नहीं पूर होत है, मैं कहाँ ते खइहों? बड़ी बुरी दशा है, बेचारा मोर भाई झुरे मुँह बइर रहत है। हाँ, तो बियाह कीन हन तो खर्चा न उठावे के पड़ी का? मोहल्ले वाले उठावे आई हैं? ससुर जीवन मा यह एक गलती हुई गे, बियाह के नाम मा एक तू मिली है और एक खर्चा मिला है। दोनों का ढोए हों, ढोए हों। ससुर एक बाप या को धेला ही नहीं दीनस, बस बिटीवा बिटीवा भेज दीनस आ कहन जा उठावा जाए खर्चा। पहिले बकुरा रहे कि मोटरसाइकिल देहूँ, अवल बियाह झूर निपटा दीनस, मोटरसाइकिलो खा गा। कोनो ठेका नहीं लीने है मोर बाप तुमका मोटरसाइकिल दे का। पैसा हुआ तो दई द्यात, नहीं रहा है तो नहीं दीनस। तो ससुर छूछ काहे पहिले कहेस कि देहूँ? झूठा मनई, मोर देहमे सुलगत ही ओखा ध्यान करी के तोरे बाप का। मुँह दिखाओ अपन मोटरसाइकिल लाइक। तुम कहूँ के लंबरदार न वहू कि तुम मोटरसाइकिल लेहा। भले नहीं दीनस, नीक कीन हइस। तुम्हार मुँहे नहीं है मोटरसाइकिल लाइक। थोड़ी थोड़ी बात में चट दैया महतारी बाप। आगे ही सुलुग जात ही मोरी एक ही बातन में। अल्ले मामला गड़बड़ात है, कहूँ भौजी उठा के फेंक न दे भाई का। जा अच्छा जा, सामान लेके आवा चुपचाप। लिस्ट बना दीन हूँ। अबे रुक जा दुई चार दिन, पैसा नहीं है मोरे लगे, ले अइहों फिर। चुपचाप ले आयो। शाम का मोरे क्रीम नहीं है लगावे का, दोपहरी के रहा है तो लगा लीन हूँ, आ शाम का नहीं आए तो चुपचाप। अरे तो नहीं है शाम का तो ना लगाओ दो चार दिन, कौन कुछ हुई जाए का है, जैसे मुँह है तैसे रही। आहा, मोर स्किन खराब हुई जात ही। अरे मोरी जानकारी में एक क्रीम है, एकदम फ्री मिलत ही। भौजी का है तो बताऊं? बता दे। भैंस का गोबर। ओखर रगड़ के 2 मिनट अब मुँह धो दे, ऐसा एकदम चम मुँह निकल आवत है कि जेका क्या कहना है, एकदम लाइट मारे लागत है कसम ते। नास कटे कुकुर, टरी जा मोरी आँखिन ते। देखत हिया, तुम्हरे सामने कैसे बतात है, गोबर निपोर। अरे तो का दिक्कत है, एक दिन लगा के देख, सही तो सही होए। बढ़िया प्रोटीन वाला चारा खाती, हरा हरा। साथ में गुओ खाती। अरे दादा, ऐसा घिनहाय फैला है, का कहा मैं अब। नास कटे, तू काहे नहीं लगा लेते हैं? तू गोरा जा, तो अब बियाह हुई जाए। हरामजादा, पूरा खानदान एक जैसे, सब मिल के मोरे पाछे परे हैं, मिल के। ले आ, पकड़ा, लेके आवा चुप्पे। इतनी लंबी लिस्ट? हाँ तो का लंबी लिस्ट, पूरे महीना का लिख दीन हूँ। अरे भाई, ये 7-8 हजार क्या सामान लागत है? और ज्यादा है क्या? ले आ, पकड़ा। कहे इतनी क्रीम लगावत हिया? ससुर अब बियाह हुई गा है, अब का करिया क्रीम लगा के? मोखा बिना क्रीमों के बहुत नीक लागत हिया। दुनिया के सबते नीक सुघर मेहरिया। तो कहे मैं तुम्हरे खातिर लगावत हियों? तो के के खातिर? मैं अपने खातिर लगावत हियों, तुम्हरे चिकमुंदरन खातिर नहीं। तुम तो चाहते हवा कि मैं क्रीम ना लगाऊं, फिरूं। जा, चुप्पे लेके आवा। चला भाई चला, चलिए होई तुमका राजश्री खवाई। कहते तुम्हरे लगे तो पैसा होइहै ना। जब वही राजश्री का कहो, तब वही मुँह फाड़ देत हिया। अब नहीं आया तो का करूं? अउ करा बियाह। न कीने होते तो बढ़िया आराम ते राजश्री दबौते हो दांतन मा, आ घूमते हो जहाँ मन आवत। चलू अच्छा चलू। सही है, बियाह करी के जिंदगी झंडे हुई जात ही।